अरे सुखवा, तै एक काम कर, जा देख बनवरिया सार पैसवा के व्यवस्था करिस कि नाय, लेके आवत बा कि नाय। अरे छेदी काका, थोड़ी देर और रुक जा, अगुआ ले थोड़ी देर, अब्बे लेके आवत होइहैं पैसवा बनवारी। अरे सारे, अब बनवरिया के ऊपर ऐसे ना विश्वास करे लायक बा। सार बड़ा हरामी मनई बा, हमें तो वही डाउट हुअत बा। जा सारे देख ना, पुलिस उलिस बुलावत हुए सार। का पुलिस? अरे फोनवा कइके तो बताए रहे यार कि पुलिस उलिस न बुलाए सार। अरे तब वाकई सढ़ुआ सार दरुआगा बा, बताई दे तो गड़बड़ा जाए मामला सारे, पकड़ जावा जाए अपने सबका तो होई जाए जेहल जाए सारे, चक्की पीसे के परे जेहल मा। हाँ, हाँ, सुखे बेटवा, सही कहत है छेदी। तै जा वही बनवारी घरे रहिस, जानिस? ओकरी बाद जवन खबर होए तुरंत छेदी काका के लगे फोन करके बताया। अच्छा ठीक बा मौसी, ठीक बा, हम जात हई फिर। बस आज के दिन कौनी खान कटि जाए, ओकरे बाद तो जिंदगी सुफलय होई जाए। अरे बुढ़ऊ, तू चिंता ना करा, हमरे रहते हुए तोर सबका कौनो दिक्कत ना होई। हमार आइडिया जल्दी फेल ना हुआ था। पैसा के जुगाड़ तो होइगा, 4 बीघा खेत बेच के। अब लावल जाई, पैसा दई के मौसी के छुड़वाई लाई। अरे चुलबुलवा का बापा, हमें तो बहुत डर लागत बा जाने। हम तो कहत हई भैया के लगा हमरे फोन कइके उनका बुलाइ लिया, और उनसे बताइ दिया कि ऐसे ऐसे बात होई गई बा, मौसी कौनो किडनैप कइ लइ गा बा, पैसा मांगत बा 10 लाख रुपया। वही दरोगा है, कौनो न कौनो उपाय जरूर बताइ देइहैं, पकड़ लेइहैं, हैया काटे का मौसी छोड़ाइ लेइहैं। अरे मटका, साढ़ू वाड़ू के लगे फोन ना करे के बा। उ सार वैसे किडनैपर फोन करे रहा कि पुलिस उलिस से बतावे के नाहीं ना कुछ, नहीं तो मौसी के मार डराए, हाँ। अब मौसी मर जइहैं तो सब पलान अपने सबका चौपट हो जाए, कुछ ना पावा जाए। अरे चुलबुला के बापा, हमार बतिया माना, हमार जियरा बहुत घबरात बा, हमरे बहुत डर लागत बा, इतना रुपया लेके जाता, कहूँ तू कुछ ना कह दिया है या काटा किडनैपरवा। मटका, तोहार जीव घबरात बा तो जाए के वाला रहा, खाए पी के वाला रहा, तुमका ज्यादा टेंशन लिए के ना जरूरत ही बा। हम जात हई मौसी छुड़वा के लेके आउब। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, जा, जा, बहिनी छोड़ाइ ला रे, नहीं तो ओकर धन दौलतिया, जाय जतिया कुछ ना मिले अपने सबका। अरे जय राम हो बनवारी भैया। अब ई सार सुखवा कहाँ से चला आया, एकरी ऐसी तैसी। अरे बनवारी भैया, हमार मौसी कहाँ आया है? आज देखाती ना आया है। अरे यार सुखे, मौसी खाए पी के आराम करती हैं, ओलरी है वहीं घरा में। अच्छा, अच्छा, घर में ओलरी हैं। चला ठीक है, जाई हम हाल चाल ले ली मौसी से, अपने बतियाई ली थोड़ी। अरे सारे सुखा, घर में कहाँ जात है हमरे ताई? सारे तै का और कुछ काम धंधा नहीं ना, ये सारे हमरे घरे में आवत है। जा सारे अपन काम धंधा। अरे भैया, हम मौसी से मिले जात हई अपने। हमार मौसी कहे रहन कि आवा करा रोजे, हाल चाल ले लिया करा हमसे, दुइ चार बात बतियाई लिया करा। हटा जाए दिया, बतलाई ली अपने मौसी दुइ चार बात, उनहू का कुछ तसल्ली होइ जात है, बेचारा बूढ़ पुरनिया मनई हुए। अरे भाई सुखे, कैसे बतलाबा तू? मौसी ना आया है घर में, अब तुसे झूठ ना बोले बा, घर के मनई हुआ, कौनो मौसी किडनैप कइ लेहे बा। का? मौसी का किडनैप कइ लेहे बा कौनो? हाँ बे सुखा, कलिया ही मोर बैठी रहन खटिया पे। और हमरे सब घर में रहन, बहरवा निकल के देखा गा, खटिया सहित गायब रहन मौसी। ओकरी बाद किडनैपरवा फोन करी सार, कहिस कि 10 लाख रुपया लेके आवा तब छोड़ब तोरे मौसी का। अरे मोरे भैया, हमार मौसी का किडनैप होइ गई। अब का होए भगवान? अरे यार सुखे, चुप रहा, चुप रहा, केहू से बताया ना ई बात। मौसी का हम कुछ ना होए दियब। एक मारा 4 बीघा खेत बेच के 10 लाख रुपया के व्यवस्था कर दे है। अब जात है मौसी का छुड़वा के लेके आउब। हाँ बनवारी भैया, हमरे मौसी के छुड़वाई दिया, उनका कुछ होई न दिया। हमरे मौसी के आगे पीछे केहू नाई ना। हमारी एक सगी मौसी है, उनका कुछ होइ जाए तो हम मरी जा भैया। अरे सारे, तो चिंता ना कर, उनका अब हम अपन मौसी मानी थी, उनका हम कुछ ना होए देब। हाँ, एक मारा 10 लाख रुपया लेके जात है, दंड ढेनी छुड़ा के लेके आवत है मौसी का हम। अरे चुलबुलावा के बापा, एक दाईं और सोच लिया, पुलिस का बुला लिया, जाने बताई दिया भैया के फोन कई के। ए, त चुप रहो रे मटकी, ज्यादा दिमाग ना चलाओ। कहा था पुलिस उलिस से ना बतावे के बा, नहीं तो सार कौनो कुछ अंटा संटा कही दे किडनैपरवा तो सब मामला गड़बड़ाए जाए। हाँ भैया, पुलिस उलिस से ना बताए जाल्या, नहीं तो किडनैपर सारे जवन होते बहुत झटुअर होते, बहुत हरामी मनई हुआ थे। पुलिस उलिस से जब जान के बुलाए रहबा तो मार डराइए मौसी का हमारे। पिक्चर में हम देखे हैं यार। अरे यही के मारा तो हमहू पुलिस उलिस के चक्कर में नाय पड़े वाला है। हाँ भैया, पुलिस उलिस ना बुलावा, जा रुपया दइ देबा तो छोड़ देइहैं मौसी का किडनैपरवा। ऐसे बहुत सीधा साधा होत है किडनैपर, उनका रुपया मिल जात है तो वह जेका पकड़े रहत वका छोड़ दियत है सही सलामत। जा बनवारी भैया, पैसवा दे आवा, मौसी के छोड़ाए लावा जाने। हाँ ठीक बा, बेसुखा जात है अब। हाँ जा भैया, मौसी का सही सलामत बचा के लेके आवा। अरे चिंता ना कर बेसुखवा, हम मौसी कुछ ना होए देब। हमरे जीते जी मौसी कुछ ना होए। हाँ, हम हैं उनके सेवा पाती करे वाला। तैसे ज्यादा हम अपने मौसी के मानी थी। हाँ, हट अच्छा, बगली आ जाए दे हमें। हाँ जा भैया जा। अरे भैया, जिंदगी अब बनि गा, जुगाड़ होइगा पैसा का। अब तो जाना बैठ के खा, पूरी बुढ़ौती गुजर जाए हमरा छेदी काका के। चली भैया, हमहू अपने काम पे लागी। हे भगवान, सही सलामत बुढ़िया बची जाए। बस भगवान, हम तुमका 2 किलो लड्डू चढ़ाउब। अरे भैया, हमें तो अबहीं डर लागत ही बा, कहूँ कुछ उल्टा सीधा ना होइ जाए। अरे चलो रे मोटकी, घरे काम धाम करो, का हियाँ खड़ी होके ताकत है। चली अब हमहू नहाए धोए के कुछ आराम करी। हे भगवान, हमरे चुलबुलवा के बप्पा कुछ ना होइ जाए भगवान, हमरे डर लागत बा। लावा हम अपने भैया के फोन करके बताई दी है। हेलो, हाँ भैया। हाँ दीदी बतावा, का बा है? काहे इतना हड़बड़ानी है दीदी? अरे भैया, गजब होइगा, मौसी का कौनो किडनैप कइ लेगा बा, 10 लाख रुपया मांगे बा। का किडनैप कइ लेहे बा? अरे कब? अरे हमसे बतायू काहे ना तू? अब जीजा कहाँ है? भैया, तोहरे जीजा कहाँ है? 10 लाख रुपया दइ के छुड़वावे मौसी का, लेकिन हमें तो बहुत डर लागत बा। जाने भैया, तोहरे चुलबुला के बप्पा कुछ ना होइ जाए। अरे दीदी, ऐसे कैसे जीजा पैसा लेके चले गए? अरे हमें बतावे तो रहा एकदम। अच्छा, कहाँ कहाँ बलाए बा सार किडनैपरवा? वही काली पहाड़ी एक लगा, काली पहाड़ी एक लगा, वही बलाए बा रुपया लेके, वहीं गा है चुलबुला के बप्पा। ना ठीक बा दीदी, ठीक बा, तू चिंता ना करा, हम पुलिस फोर्स लेके जात हई वहीं काली पहाड़ी। देखी सार कौन किडनैपर आ तोहरे मौसी किडनैप करे बा। हाँ भैया, हाँ, जल्दी जा बचा लिया मौसी का, चुलबुला के बप्पा का। ठीक बा दीदी, तू चिंता ना करा, जीजा कुछ ना होई दे, मौसी कुछ ना होई दे, बचा लिया सबका। हाँ, आवत बा, आवत बा बनवरिया सार। अब वह बोरा में पैसवा ले बा। अरे मजा आइ जाए आज तो। हाँ, हाँ, बुढ़ऊ, आज तो जाना जिंदगी बन जाए तोहरे सबके। अच्छा ला, लुका जा, लुका जा, देखे ना पावे बनवरिया। अरे, हियाँ तो केहू देखाते नाहीं ना मनई तिनई। यही काली पहाड़ी के लगा तो बलाए रहा सार किडनैपरवा। रह चला, फोन कइके देखी सार का कहत बा। टिंग, टिंग, टिंग। हाँ, हेलो, किडनैपर भैया जय राम। हाँ, खुश रहो बच्चा, खुश रहो। हाँ, तो भैया, पैसा लेके आए हैं यहीं काली पहाड़ी के लगा। कहाँ है भैया? हमार मौसी कहाँ है? तुम्हारी मौसी हमारे पास ही है। पैसा रख के एक काम करो, पीछे मुड़ जाओ अब। हाँ भैया, मुड़ गए पीछे। अच्छा ठीक बा भैया, लेकिन छोड़ा जल्दी जाने, पैसा पूरा लाए है, 10 लाख पूरा बा, पूरा गिने है चार पाँच बार। को तुरंत छोड़ दूंगा मैं। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा। हाँ, सीधे वैसे चलते जाओ, चलते जाओ, आगे बढ़े रहा, पीछे मुड़ के देखे ना। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, ना देखब। चला और 10 कदम और आगे बढ़ाओ। हाँ, गा, गा बनवरिया। बस वहीं पीपर एक पेड़ के लगे बैठा रहा, अब जात है तोहरे मौसी, छोड़त है तोहरे मौसी का। अच्छा ठीक बा भैया, जल्दी छोड़ा जल्दी, हम यहीं है पीपर के तरे बैठा है। हाँ, हाँ, ठीक है, जाओ बूढ़ा अब तू। अच्छा ठीक बा, हम जात है, लेकिन तोहरे सब ज्यादा देर ना लगाए, जाना, रुपया लेके तोहरे सब कल्ले हियाँ से निकरा। हाँ, हाँ, ठीक बा मौसी, जा तू, यहरी का प्रोग्राम हमरे सब देख लिया जाए। हाँ, बनवारी बेटवा कहाँ है? हाँ, बेटवा, आई गए हम। अरे वाह, छेदी काका, एतने रुपया? आहा, नोटे गड्डी, अरे राम हो, एतना रुपया हम अपने जिंदगी में पहली बार देखत हई। अरे सुखवा सारे, एतना रुपया देख के तो हमार अखिया चुंदराई गए। अब तो जान ले अपना सबके जिंदगी सुफल होइ जाए यही में। छेदी काका, लेकिन अब देर ना करा जाना, जल्दी उठावा रुपया, लेके निकरा जाए हियाँ से। हाँ, हाँ, चल सुखवा, चल लेके निकर। Stand up. साले तनिका हिलना डुलना नहीं, नहीं सारे कनपटिया उड़ा दूंगा। अरे पुलिस, अरे अब का होई, का कहे तो पुलिस कहाँ से आएंगे सारे? साले तुम लोग किडनैपिंग करते हो रे? हाँ भैया, छोड़ो ना, छोड़ो ना भैया, काटन का। अरे दुल्हन, अरे बचा लिया हमारे सबका। अरे छेदी काका तो सुखा है ये काटे पे। करे तो हमरे मौसी किडनैप करे रहा रे। अरे दुलहिन, पैसा के बहुत कंगाली रही है, एक बार हमरे सब किडनैप करे रहे मौसी के, गलती होई गई, हमरे सबके माफ कर दिया। साले गलती हो गई, चलो अब जेल में साले माफी मांगना। बुढ़ऊ हइया काटे, मौसी के हमरे किडनैप कइके लाए रहे, 10 लाख रुपया मांगत रहे। अतः हइया काटे सुखा ताऊ मिली मार रहे ही बुढ़ा साथे, हैं? अब घरे जाए के कहत रहे मौसी से हमें मिले के बा, बतियाए के बा चार बात। अरे भौजी, पैसा के ताई कांड करे के परा हमरे सबका, माफ कर दिया भौजी। माफ ना हइया काटो, अब तोका कुछ कह दिया। जाए के जेल में चक्की पीसा, किडनैपिंग करी है हइया काटे। चलो साले, तुम लोग को बताता हूँ मैं, बहुत बड़ा फ्रॉड कार्य कर रहे हो इस समय तुम साले। अरे, अरे भैया।